यह देखो बहिनी, यह लियो ले, जैसे पीठ धरन खटिया तैसे बूढ़ा बूढ़ा आके पहुँच गई। का हुआ, का हुआ अम्मा, का चिल्लात हो? अरे मोटकऊ आई हो, यहाँ सूती है, धनवा पीटे क गाजा है, कहिया पीट जाई? सबके पीट पाट के ओराई गए, आलू खेत सब बनावत है, आलू बोवे खरती, हमरे भाई पीटही के परा है। कई दिन हमरे पीट जाई हुआ इतना धान? और जो हम ना चिल्लाई तो तोहरे सबके कुछ देखाबे नाहीं करी, केहू कुछ करे क है। खाली इतना कइ लियो, बना खाई लियो, सूतो। और कहाँ गई ललकी दखिनहिया? ओन्ने दुई मिली कहाँ चल दी? अरे अम्मा, ललकी दखिनहिया कही तो है कि हमरे जाई के धनवा पीटे, गई नाई। अरे कहाँ ओन्ने धान पीटे दोनों मिली गई ही, हम वही से वही आई था। कही तो है कि हमरे चली थे बड़की जिज्जी, तू आयो। हमें खनवा खाए के उठन है तो कहन तनी बस समथाई ले तब आई। और अम्मा तू काहे इतना परेशान है? पीटे क है हमरे सबका, हमरे सब पीट के ओरवाई। तुहे जौन काम करे क है, तू जाओ अपन काम करो, चौवा चांगर देखो। वो धनवे पीटे ले है, आलू बिया हुआ नाई लावे क है। अरे हाँ अम्मा, तुमसे हम काहे भुलाई गए। कलिया जब हम आवत रहन खेतवा से तो खदेरू काका रहिया मिला रहे, तो हम पूछेन कि आलू बिया है तोहरे काका, तो कहिन हाँ हमरे है, ले लिहो। तो अम्मा हम कही आए हन कि 1 कुंटल हमहू दे दिहो। अरे मोटको, ये महा तो तू आगे है ही हो, जानी पावत ही कुछ कितना बिया लिए क है? 60 किलो बिया हर साल ये ली थे, तू 1 कुंटल बताया आई हो। अरे तो का भय अम्मा, खेतवा जब कुल खाली है तो कुल बुआई दियो। हाँ मोटको, बोए काहे नाई देबो? जब पानी सानी चलावे के परी, खोदे के परी वही दिन में, तबो पता चल जाई। जाबो नाई किनारे, ई धनवा घतिन चिल्लाए के परी हम्मे। तू खाई लियो घरे बैठो, वही दू जनी टहरे निकल जइहें, बस तो कुल काम हो ही जाई। तब अम्मा का होई, हम तो बियावा 1 कुंटल कहिया हन। का होई का? जाई त नाई है हम ऐसे, कह देब हमें 60 किलो चाही। रहे दियो अम्मा, का करे जाबू परेशान हो, अब हम ऐसे जाब धनवा पीटे, हम कह देब 60 किलो चाही। अरे अम्मा जाए खेतवा ना, चली देखी, अब आओ तोहरो सब पीटो धनवा, हम चलित है। अच्छा ठीक है अम्मा, तू चलो, तब आई था हम। और ललकी दखिनहिया बोलाए आयो। हाँ ठीक है अम्मा, चलो हम आई था। देखो थी बहिनी, हम तो सोचे रहन कि सैगर आलू बोई बसो, कि तौनो सर सब्जी फैलहरे खाओ। बूढ़ा क हमरे मलकई है, बूढ़ा नाई सैगर बोवे दिहा। जब अलुआ सैगर रहत है घरा, तो कौनो सब्जी हरियर लाया और थोड़े मिलाई दे, होई जात है। उहे रही, थोड़े ही बोवे दिहा, बस 2 महीना बाद ओराई जाई। मोल लाओ खरीद खरीद इतना महंगा आलू। तो कहीं अरे देखो, चारा आलू काट्यो, नहीं हाड़ी में छोड़ो। और वही चार आलू हमही भरे खुअत है, हम थोड़ा ही सब्जी से खाई नाई पाई था। अरे बड़की जिज्जी, का करत ही बैठ के? चलबो नाई धनवा पीटे? अरे दखिनहिया, तोरे गए नाई रू पीटे अभी? अरे बड़की जिज्जी, भाई कहाँ गयन? जाओ, हम तो कही तोहरे दोनों जनी गई हूँ, ललकी कहाँ गई? ई का बड़की जिज्जी, हमरे दोनों जनी वहीं बैठी रहन। तू कहू हम थोड़े समथाई ले तब चला जाई, तो हमरो सोचन कि बड़की जिज्जी चले तब चला जाए। तब तो बुढ़िया अब जिए नाई दी, आई रही गोहरावे कि चलबो नाई धनवा पीटे के नाई है, तोरे सब बैठी हो। सबके धान वान पीट के ओराई गए, आलू आलू खेत बनावत हिन सब, हमरे कहिया बोई जाए आलू आलू। सही जिज्जी, अम्मा कहत रही धनवा कब पिटबो? हाँ दखिनहा, आई है बोल बोल के गई है कि तोहरे सबके अपने नाई देखात है जो हम ना बोली तो। तो उन्हें आलू बिया हुआ लावे के चाही ना, हमरे सब पीटा जाई धनवा। अरे दखिनहा, हुआ आलू एक बियावे खत्ती तो हमें कुंटल कहिया रहन खदेरू काका से, अब बूढ़ा कहत है कि 60 किलो चाही। हाँ जिज्जी अम्मा सही तो कहत ही, 60 किलो तो हर साल ये खरीदत ही। अरे तो 60 किलो बोवत ही तो हुआ कहत नाई ही, देखो चारे आलू काट्यो, चारे आलू काट्यो। जब घर आलू ये रहत है तो चाहे जौन चीज बनाओ खाओ। अब ये देखत हियो, ऐसा ही कितना महंगा आलू है। हाँ जिज्जी, ये तो सही है कि घरे आलू रहत है तो चाहे जौन बनाओ खाओ, जौन मन कहे जौने बनाई लियो। जब रहत है घरे फैलहर आलू तो नाते बातों में पहुँचाई दियो। देखो दखिनहा, बूढ़ा चाहे जितना आलू बोवे और सर सब्जी बनावा करो तो हमें थोड़े ना दियो, हम थोड़े से नाई खाए पाई था। अरे बड़की जिज्जी, हम कहिया तुम्हें थोड़े दी थन? तू नाई देती, लेकिन वो ललकी चारे फाकी धरत ही, हमार चार फाकी में जानत ही नाई हुआ था कुछ। का बा बड़की जिज्जी, चलबो नाई धनवा पीटे? धनवा तो पिटही क है, चलो कहिया पीट जाई। अम्मा गई है खेतवा में, हम वहीं मिली रही, कहती जाओ नून को बोला लाओ, चलो आओ धनवा पीटो। अरे ललका यहीं से बोल के तो गई है बूढ़ा। अरे ललका तू नाई जानती, बड़की जिज्जी भड़की ही अम्मा के ऊपर। ई का दखिनहा? अरे बड़की जिज्जी खदेरू काका से कहिया रही 1 कुंटल आलू चाही बियावा खरती, और अम्मा कहती 60 किलो चाही। तब जनते ही बड़की जिज्जी का थोड़े सब्जी में नाई खाए भरे खुआत है, जब 1 किलो बने तो आधा किलो नहीं चाही। तब बड़की जिज्जी का करे अम्मा के बतावे लागी, खरीद लावे के रहा है। अरे जब अम्मा पूछत रही तो कैसे नाई बताई है? तब बे बड़की जिज्जी इतना गुस्सा में ही, कौनो चीज बड़की जिज्जी का थोड़े मने बैठत है। खाना छोटे बर्तन में बनत रहा तो हो गई है बड़का खरीद लाई है। अरे ललका जनते ही हो, कौनो चीज थोड़े रही तो कहीं रहाई दियो, काव खाई है इतना है। अरे ललकी दखिनहिया, काव तोरे खुसुर फुसुर करे लागी, नहीं चले का धनवा पीटे? अरे बड़की जिज्जी कुछू नाई, नहीं कुछू तो खुसुर फुसुर करे ही दोनों मिली। अरे जिज्जी हम तो यह कहत रहन कि बड़की जिज्जी का जब थोड़े सब्जी नाई हुआ था तो 1 कुंटल उलिया बोई दिए चाही, घरे रही तो खरीद के लावे के नाई परी। काहे, हम ही कुल खाई लिया और सब नाई खाबो? अरे बड़की जिज्जी, तू ही नाई कुल खाबो, सभे खाई, लेकिन तनिका तुहे ढेरे लागत है। मजा ना लियो हमार, खाओ तोहरे सुख है, हम नाई सुख है खाए पाई। अरे मजा नाई लिया जात है बड़की जिज्जी, हमरे सब तो जनता है, हमरे सब का मजा लिया। हमरे सब सोचा जात है कि सैगर बोई दिए तो खरीद के नाई लावे के परी। अब हम तो नाई जाब कहा, जितना बूढ़ा के मना कहा, जितना बोए। खरीद के आलू लावे के होई तो हमसे ना कहो कि बड़की जिज्जी आलू नाई है, ओराई गए। उन्हें टूढ़ा बूढ़ा से जाके जनायो। खेते से लौट आएन, पता नाई कहाँ है, एको मेर देखाए नाई परी अबहीं खेते महिया। अरे बड़की जिज्जी चलो, फिर अम्मा आवत ही कहूँ चिल्लात। हाँ जिज्जी, अम्मा बोलते कहूँ आवत ही। हाँ चलो ललका दखिनहा, चलो पीट आवा जाए, ओरवाई दिया जाए आज पीट के। हाँ जिज्जी, जो आज पीट के ओरान रही, तो बिहान खाली अलुए बोए के रही। अच्छा चलो चलो।